लड़की पागल हो गई। हमें तो ऐसे ही लागत है। ए, राजू, चुप रहता है। और का? ए बाबू, अरे अपन मिठाई राजू का, हमको चूता रखता है, एकदम दिमाग खराब। अरे सरवा, यहाँ के साथ मिठाई लेके आए। अबे अरे, मिठाई लेके आए रे। मिठाई, मिठाई ना दे, हम रास्ते में न रोक ले। मिठाई वो ना ले जाए पावे। ए, मिठाई दे। ए, मिठाई दे पहले। हमारे दुआरे बैठा के पहले मिठाई दे। मिठाई दे पहले। मिठाई हम कौनो सारे दिखाता हूँ ना है। अउते न का बीरा सुरती खिया जाते हैं सारे। कौनो मुर्गा आज फंसता ही ना है, नहीं तो रोज करके फंस जात रहेन, सुरती खियात रहेन, बोलत रहेन, बतियात रहेन। लेकिन अब आज एक कौन आता काग मिला? ओहो, एक मुर्गा यार। ए भाई, रुका, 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 रुका। कहाँ जात है भाई? अरे भैया, वहीं जाए गा रूमन के घरा। हाँ? का करे भाई? वो उनकी बहनी के देखे। हाँ? इसे सच है? हाँ भाई, मिठाई ले। कैसन हंसत है यार? ओकरे घरे 20-25 देखुआरी आ चुके हैं, उन्होंने मिठाई खाए खाए भुलाई जाते हैं कि देखुआर है, रिश्तेदार है। क्या बात करते भाई? हाँ, उन्हें मिठाई खा लेते हैं, मार भगा देते हैं, जा भागा। ऐसे करा, मिठाई खोला, हमने खा लिया है। अरे यार, चलते ही देखुआरी के रन मिठाई खा ले। माना हमार बात, देखुआरी मिठाई जी नहीं चला, ऐसे चला नहीं तो मिठाई खराब हो जाए, जाने? कितने रुपये किलो? 200 रुपये किलो होए। हाँ भाई, 200 रुपये। तब 200 रुपये बर्बाद करे, वो लड़की ना पास होए, उन्होंने पास करे नहीं देंगे, जाने? सही कहा था भैया। अरे यार, हम कबहुँ झूठ बोले है, जाने? ऐसे ना हो, उन्होंने वहाँ मिठाई खा ली है और तुम्हें भुला जाए तू क्या है, जाने? और यह बात है, उन्होंने घरे 20-25 देखुआरी आ चुका है, उन्होंने मिठाई खा लेते हैं और भुला जाते हैं तू के है के ना है, जाने? कौनो दुश्मनी तो ना बा उनसे, सबसे बहकावत है गा। अरे ना यार, हम बहकाए का करे, जाने? अच्छा, एक कर, एक कर। लड़किया भाई एक नंबर बाटे। एक नंबर है? तब बाऊ हो, अब चाहे कुछ दे चाहे ना दे, लेकिन हम वही शादी करें। हाँ, शादी करो। चला, चला, तहूँ चला। हाँ, वो चलब, लेकिन है, मिठाइया खोलता खा जाते हैं। दे दे, दे दे, दे दे। अलग से मिठाई जाए दे। ए भोनू। हाँ बाबू। है मिठाई रखा। अच्छा, खा ली बाबू। अरे सरवा, काती घरे में धरो के, बहुत मेहनत मांगे हैं। चला भाई। चला, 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 चलत हई, लेकिन जौन 20 डब्बा मिठाई खाए हई, ओके वसूले का। हाँ, ओके, ओके। हाँ, दिमाग लगाई के वसूले। हाँ, पैसा। चला, आज उन्हों ठेकरी निकाल ली। कहाँ घरवा भैया? बस, बस, ये घर है। ये? गाड़ी यहीं खड़ी करी थी? गाड़िया यहीं खड़ी कर के ले आए। ए बच्ची, और क्यों घर ना आओ? बाटिन। तो बुलावा। बुलावा थे, कहाँ से आवत आदमी है? अरे, हमसे बहुत दूर से आवत है। बैठे जो, बुला के, बैठे। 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 नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। तोहे तीनों जने में से एक्को जने के चीन्हत त नाहीं है, कहाँ से आवत गया बता। ज्यादा दूरी नहीं, रंधियानगर से आवत। रंधियानगर से? का काम से चला? वही लड़की देखे के रहा। के बताए से जान पहचान में कि उनकर मौसा बता रहे हैं कि मस्त लड़की बात है, जा देख ले। मौसा हमार भेजे न, कहे न जा एक लड़की है वही, देख ले, सुन ले, समझ में आवे तो शादी कर ना। का नाम है तोहरे मौसा के? बताइबे तब न जाना। मौसा के नाम है घुसखोर। अच्छा हो, घुसखोर। जो शादी ब्याह करावत है, बहुत ज्यादा ये कुल करत है। हाँ, हाँ। कतौ केहू का अच्छा करा देते हैं, कतौ केहू फंसाई देते हैं। अरे फंसाते ना, सही जानत हन। हाँ, ई बात तो सही कहा था, जान के क्यों ना करा। शादी कराई पुण्य के काम होला, ई जानल ना। हाँ, ई तो जनते ही है। शादी लेकिन जे ना समझ पावत, फंसू जाता। अब का करे, ओकर किस्मत जाने। तब बुलाओ लड़किया, देख ले, तब आगे बातचीत होए। बुला दी? हाँ, बुलाओ। चलो, ठीक है, बुलाओ। आई, रसगुल्ला ले आए, बड़का रसगुल्ला। अब का करिए रसगुल्ला? देख ले, ये लड़की ये बा। दे ले बिट्टी गोड़ सबका। गोड़ धरे का जरूरत बाटे, बड़ी रह। आए, उनका का धरत हऊ? देख ले, ये लड़की बा। हाँ। लड़की तो ठीक है बा। पूछ ला, कब तक पढ़े हो, खाना ना बनावे आवत है कि ना? तो हम पूछ लेई? अरे भैया, बड़ा है, तू ही पूछा। हाँ, हम पूछत है। त कई तक पढ़े हो? हम आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी का होता है? आड़ी बाड़ी का होता है? आड़ी बाड़ी में नहीं। पूछा। रोटी केतना कर बेलत हो? लोढ़ा कहीं, अगर ज्यादा बोलबा ना, मुँह कूचू देबे। का हो? तोरे घरे लोढ़ा से रोटी बेलाला? लोढ़ा से केहू और रोटी बेले है? जैसे ही पूछा था वैसे ही बतावत बा। पूछा था न केथा से रोटी बेला था। हाँ, तब? एक बात और पूछ लेत ही। तब का? सब जाना था बेलना से रोटी बेला था। पूछत केथा बदे है ने अड़बेड़? अरे पूछब काम हमार, बताई उनकर काम हो। हाँ। पूछब काम हो, तू अगर एक बात, सुनबा तो ऐसे सुनबा। अगर एक बात में अगर पास हो गई भाई साहब, लड़की पास करब, अगर ना जवाब दे पाई। भैया तोहरे ऊपर बा। पूछ ले, जवन जवन पूछे पर पूछ ले, लड़की सामने खड़ी बा। 1 किलो चावल में कितना पानी डालत हूँ? मम्मी, अगर 5 किलो पानी डाल दे, ठीक ही रहे ना? जवन मन कहे तवन बताओ, मिठाई खाए के, बियाह ना करे के। हाँ, ड्रम देखा था, वो ड्रम में से एक ड्रम डाली थी। कहो, कहो, लड़की पागल हो गई। हमें तो ऐसे ही लागत था। ए, राजू, चुप रहता है। और का? ए बाबू, हला अपन मिठाई राजू, कैसे हमको चिउटा रखता है, एकदम दिमाग खराब। अरे सरवा, यहाँ के साथ मिठाई लेके चला। तब बस। अरे सर, मिठाई, मिठाई के पूरे चला रे। मिठाई भी डाल ना दे, हम रास्ते में नहीं रोक ले, मिठाई वो ना ले जाए पावे। ए, मिठाई देखो। ए, मिठाई दे पहले। हमरे दुआरे बैठा कितना पहले कैसे मिठाई चला था? अरे हमार और का छोड़ते? तोहार हमरे घरे आएगी, हमार होई गई। मिठाइये कब से लखत रहे, पीछे के लेके आए ना। अरे मिठाई खाई है। नहीं, ले चलो, झगड़ा नहीं करा है, चुप रहते, झगड़ा नहीं करता, हमें तो खाएंगे मिठाई। नहीं, हम देबे करब मिठाई, ना तो तुम दुआरे बैठे दे ले, पैसा दे दे। ये बता रहे, मारे हैं ना। भगा दे, इतना मिठाई का ही होते। छोड़ा मिठाई पहले। ए, ते का जो, ते जो मिठाई लेके आवत है, ते जो। ए, कल जो भैया ये गोला कुछ जाइए, नहीं, मिठाई लेके जाइए, हम मिठाई, हम मिठाई लेके जाइए। ए, मिठाई ले जाते। अरे, ए, यहाँ का करता बा? चपाई गया बा। मेरा मार हो गया। ए, छोड़। अरे भैया, बचावा हो, कैसे भागत? हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम भैया, हम कॉमेडी सुशील निषाद। भैया लोग, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दे और चैनल के सब्सक्राइब कर ले और बेल आइकन जरूर दबा भैया। कमेंट कई बताओ जाए वीडियो कैसे लगा। बढ़िया लगे और का? अच्छा लगे। ए भैया, मिठाई लिया है ना, मिठाई लिया, अपन ले जाते हैं। और हम मिठाई के एक नंबर लल चाहिए। आइना से बिना मिठाई देहे जाए दे, हम ना जाए दे। वही बदे देखा जम के हो गई मार मिठाई बदे। भैया लोग देख के बताया, बताया फिर। एक बार बोला मिठाई की जय। मिठाई जिंदा है अभी तक।